आज तू फिर पड़ोसन के लिए ग रहा बजारे? हाँ। तोहर एक मिनट, एक मिनट, एक मिनट। बिट्टी की मम्मी, तू हमरे एक्कै बात पे बार बार काहे नाराज होइ जात हो? का हम तोहरे यही बातें बदे ताली बजाए? इतना बढ़िया काम कइके आई है तू। हाँ बिट्टी की मम्मी, कहत रहे ना, जौन हरवा देखे रहू, ओका बुक कइ दिहे ही। सही में बिट्टी के पापा? हाँ बिट्टी की मम्मी, उ जौन तू हरवा देखे रहू ना, हम ओका बुक कइ दिहे ही। अच्छा, अच्छा, ओका तबहीं के बताया, बुक कइ दिहे। जौन तू हरवा देखे रहू ना, ओका बुक कइ दिहे ही। तू पगला गया है का? का बा बिट्टी की मम्मी, खुश ना भऊ? एक्कै बात बार बार खुश ना होइ जात। इहे बिट्टी की मम्मी, हम तोहका कब से समझावे चाहत रहे, जब एक बात पे बार बार खुश ना हुआ जा सकत, तो एक बात पे बार बार तू काहे नाराज हो जात है? अच्छा बिट्टी के पापा, सही सही तू हरवा बुक कइ दिहे, हाँ? नहीं बिट्टी की मम्मी, वो तो हम तोहें उदाहरण देत रहे।